तबीयत ठीक बाटे। ठीक हुआ तबीयत, अपने बेटवा के बियाहे में हम नाहीं जातेन? जरूरे जातेन, हमरे एक्कै औलाद रहा, नाहीं जाए पाएन। इतना बड़ा अफसोस हुअत बाटे हमरे कि हुए के लिए कि नाहीं है। अब बस एक्कै इच्छा है, अपने पतुआ बेटवा का मुँह देख लेई, नाहीं अब्बे तब्बे परान निकल जाई हमार, तो हम का करबै? ई नाते हमार जल्दी से अरमान पूरा होइ जाए, हमार बेटवा पतुआ हमरे घरे पहुँची जाए, बस हम देख लेई दुनों का, हमार जियरा जुड़ाई जाए। हे जी, ऐसन ना कहो, तोहार जियरो जुड़ाए जाई, और पतोहिया बेटवा के जैसे देखबो ना, तैसे तू ठीक होइ जाबो। जानो, कुछ नाहीं होई, भगवान से ये मनाई त दिन रात कि तुहैं कुछ ना होए। हाँ, सही सलामत पतोह बेटवा के साथे रहो, जिंदगी यापन करो, और पतोह के बने बने हाथे से खाओ। देखो कैसे ठिकाई जाबो, आवे दे पतोहिया के, तुहैं बनाए बनाए देई, वैसे तू चंगा होइ जाबो। हाँ, ई कुल बात ना कहा करो जी, कुछ नाहीं होई तुहैं, कुछ नाहीं होई, विश्वास रखो। हाँ हो डैडी, मम्मी बिल्कुल ठीक कहा थी, हमरे से तुहैं कुछ नाहीं हुए दिया जाई। देखो, ला तोहरे पतोहिया के, आइ गई, देख लिया अपने पतोहिया के मुँहा। पापा जी, मम्मी जी, गोड़ धरी थे। खुश रहा बहिनी, खुश रहा। ई पतुआ नाहीं हो बाबू, एकदम चाँद का टुकड़ा हेर के लइके आए हो। बड़ी सुंदर पतुआ लाए बाबू, बड़ी सुंदर, एकदम जियरा दिला मना देख के एकदम खुश होइ गए। बड़ी सुंदर है हमार पतोहिया, नहीं हो जी? हाँ, हाँ, सुंदर तो हइये ही, बस दिल का सुंदर रहे, गुणवान रहे, और का चाही? हमार घर दुआर संभाल लिए, हमार प्रॉपर्टी संभाल लिए, हमार लड़का बच्चा का संभाले रहे, घर परिवार देखे अपन, और का चाही? बस इहे हम चाहित है कि हमरे पतोहिया में जितने सुंदरता है, वैसे अंदर से भी सुंदर रहे, गुणवान रहे, गुणवंती रहे, संस्कारिक रहे, सर्वगुण संपन्न रहे। बस हो बेटा, आप में हम यह चाहित है कि आप हमारे मन को, मनोकामना पूरा करो। आप, हम चाहे रही या जग में, चाहे ना रही, चाहे आँख मूंद ली, बस अब हमार दुनिया संसार आप पहचानो, आप जानो और एकर देखभाल करो। हमरे घर परिवार के जिम्मेदारी आज से आपे के ऊपर है, बताई दी था बेटा। पापा जी, आप बिल्कुल टेंशन ना लिया जाए, अब हम आ गए हैं ना, आप लोग के कौनो कष्ट ना हम होए देबे, और आपके और मम्मी के खूब सेवा करब। आप दोनों लोग बिल्कुल टेंशन ना लियो, अब आप लोग के जिम्मेदारी हमार जिम्मेदारी रही, हम आपके घर परिवार सब कुछ संभाल लेबे। आप बिल्कुल एक रत्ती चिंता ना करो, बस आप लोग खाओ पियो, आराम से सो बैठो, बाकी सब घर के काम काज हर चीज हम देख लेबे। और बाकी जौन बिजनेस के बात है पापा जी, तो निया तो हइये है, अपन संभलिए। बाकी आप सिर्फ आराम करा जाए पापा जी, आपके कुछ हुए ना पावे, हम इहे चाहित है। बस बहिनी, दिला खुश होइ गए, ई बतिया सुन के एकदम गदगद होइ गए। अब का हुई हमें, अब हमें कुछ ना हुई बहिनी, बस तोहरे लोग खुश रहो, तोहरे सबके खुशी में हमार खुशी है। ए शीला, चलो हमें अपने कमरा तक छोड़ दियो, तनी हम आराम कर लिए, और दुल्हन के जाओ घर दुआर दिखाई दो, उनका कमरा वमरा और कुछ समझाई दियो, ठीक है? और ले चलो हमें छोड़ दियो। हाँ जी, तू बिल्कुल चिंता ना करो दुल्हन के बारे में, चलो आराम कर लियो, हम है ना, हम संभाल लेबे। ए सुनो जी, पता नहीं आपके भौजी लोग कुछ बताई ही तुम्हें कि नहीं बताई ही, हमें तो नहीं पता है, लेकिन हम बताई देइत है ई लागे। का जी, हम समझ नहीं पाई थे, का बतावे चाहत हो आप हमें? तब सुनो, हमरे सबके शादी नहीं, सौदा भा है। सौदा? हाँ सौदा। हम एक ठो लड़की शहर वाली से प्यार करत रहन, तो हमार बाप महतारी मानत ना रहिन शादी के लिए, तो उनके सबके गाँव का लड़की पसंद रही, इसे हमें मजबूरन तोसे बियाह करे के पड़ा, सिर्फ 10 रोज कती। बाकी 11वें दिन आप अपने घरे चली जाई चुपाई मार के, हमें डिवोर्स दे के, और फिर हम उस शहर वाली लड़की से अपन शादी रचाई लेबे, तोसे ऐसे मतलब ना रही। और सौदा 10 लाख में भा, तोहरे भौजी लोग के हम कड़ी कड़ी नोट पकड़ाए के आए हैं 10 लाख, और न ज्यादा दिए हुई तो कम नाई है। तो बताई देत है हम कि चुपचाप अपन चली जायु 11वें दिन, कौनो हमें उ नाई चाही बात बहस की जाए लागे तो खिचखिच करो, तो हम बताई देत है पहले से ही, ठीक है? तो का कहत हूँ? अब का कहे सुने खाची, हम ना जानत रहन भौजी लोग हमें इतना बड़ा धोखा दे रही है। महतारी से बढ़ के जाने रहन तीनों भौजइयन का अपने, लेकिन उनके सब हमें पीछे से कटार मार दी, छुरी भोंक दी। तो ठीक है, कौनो बात नहीं है, वो हम हंसते हंसते सहि लब जी। लेकिन ठीक है, 10 रोज हमरे 10 जन्म के बराबर रही आपके घर में। हम 10 रोज में एकदम पतोह से भी बढ़ के रहब। आप भाई, रोओ गाओ ना, नहीं हमार बाप महतारी सुनिहैं तो कहिहैं, देखो, नई नई दुल्हनिया का का होइगा, उते रोवे लागी। तो हाथ जोड़ी थे, रोओ ना, अपन 10 रोज के बात है, 11वें दिन अपने घरे चली जाबू, कौनो बात नाहीं है। अब बाकी हमरे दोनों जने में जौन बाटे, तो न हमरे दोनों जने तक बात रहा है, और केहू तक पहुँचे ना, ठीक है? ठीक है जी, जैसन आप चाहबो वैसे होई। कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी। कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी। जीती बाजी हार गए हम, जीती बाजी हार गए हम, किस्मत ही कुछ ऐसी थी। कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी, कीमत ही कुछ ऐसी थी, कीमत ही कुछ ऐसी थी। हे जी, आप भले हमें अपन असली पत्नी न समझत हो, लेकिन हम आपका असला पति समझित है। ई रिश्ता भले 10 रोज का है, लेकिन हम ई अपने दिल से निभाइब, पूरे मन और सच्चाई से निभाइब। आप हमारे लिए सब कुछ रहे। हमरे महतारी के जाए बाद हम सात फेरे लिहन और कसम खाए लिहन कि हमार पति सबसे बढ़ के है। तो ई 10 रोज में हम पूरे मन से ई रिश्ता निभाइब। आप परेशान ना होए जी, हम अपने ओर से आपके तनको कष्ट ना देबै, तनको कष्ट ना होए देबै। ए बहू, काहे उदास हियो? का होई गए? मायके के याद आवत है? अच्छा, तू चिंता ना करो बच्ची, हम है ना, हम तो मायके के याद बिल्कुल ना आवे देबै। चलो, हम वीडियो कॉलिंग तोहर बात कराई देई तोहरे भौजी लोग से, ठीक है बहू? आ चलो, तोहर कमरा हम दिखाई देई, आ तनी ई कुल निकाल दियो, लहंगा उहंगा, ओकरे ओने तनी आराम कइ लियो, ठीक है बच्ची? आओ। ठीक है मम्मी जी, चलो। तो कहाँ सुतबो आप? अब रूमवा में बेडा एक ठे है, दुइ ठू है नाही। अब एक काम करो, आप बेड पे सूत जाओ, हम भुइयाँ सोई जाई थे, ठीक है? हे जी, पति परमेश्वर हुआ है, तो हम अपने देवता का भुइयाँ नाहीं सुताइब, ठीक है? ई चिंता में तो आप बिल्कुल रहो ना, चाहे आप हमरे लिए 10 रोज के पति हो, हम आपके लिए 10 रोज के पत्नी होई, लेकिन ई गलती, ई पाप हमसे ना करवावा जाए। आप पति परमेश्वर हो, चाहे 10 रोज के हो, चाहे 1 रोज के हो, हो ना? तो आप बेड पे सो और हम नीचे बिस्तर लगा के सो जाब। आप हमरे बारे में बिल्कुल चिंता ना करो, ठीक है? हम भुईं एकदम ठीक है, काहे कि हम अपने नैहरो तो भुइयाँ सोवत रहन, तो हमरे लिए गद्दा गलैचा नहीं आवत रहा, केउ लेके नहीं आवत रहा कि हम बढ़िया सोफा पे या फिर बेड पे बढ़िया बिस्तर पे सोवत रहन, ऐसे ही कुछ सो जात रहन। कबो कबो तो हम एठू कथरियो नहीं पावत रहन सूते के, तो यहाँ तो बढ़िया टाइल्स वाइल्स लाग है, तो और आराम है। चलो हम यही टाइलिया पे सो जाइत है, आप जाओ और बेड पे सो जाओ, ठीक है? काहे कि आपके भुईं नींद नाई आई, हम जानित है, तो आप जाओ बेड पे सो जाओ, हम नीचे सो जाब आराम से। ठीक है, जैसन आपका इच्छा। हम अपने जिंदगी में कब्बो नाई सोचे रहन कि हम ऐसे हूँ कुल दिन देखे के पड़ी कि हमार मर्द बेड पे रहा और हम भुईं सोता। हम अपने दिल में, दिमाग में बहुत ख्वाब सजाए रहे, लेकिन आज कुल चकनाचूर चूर होई गए। हमार भौजी हमार शादी नहीं सौदा कई के भेजे रही, नकली पत्नी बनाए के भेजे ही। ठीक है, हमें इहो बर्दाश्त है, इहो में हम खुशी है, इहो में हमें खुशी है। अरे मम्मी जी, आप का करत हियो? हमरे अच्छा तो ये सब छोड़ो, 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 हम हई ना, हम कई लेबे। आपके करे के जरूरत नहीं बाटे। जाओ, जाओ, आप आराम कई लियो मम्मी जी, जाओ। अरे दुलहिन, अबही तू नई नई भी कल्हिए आई हो बहिनी, तोहरे हाथ के भी मेहंदी उतरा नहीं कि तू काम करबू? नहीं हमार बच्ची, अतना पापिन हमें ना बनाओ, ठीक है? जाओ, जाओ अपने कमरा में तू आराम करो, जब हाथ के मेहंदी छूट जाई तब अपन चूल छुइयो। आज से कोनो जरूरी नहीं है, अबही हमरे जीव जांगर बाटे, हम कई लेबे हमार बच्ची। तोहरे आवे से पहले हम ही करत रहन घरा के कमवा बुतवा, अब तुम्हें जरूरत नहीं है अबही करे के, और करे तो हमेशा है। अब जाओ, 2-4 रोज, 10 रोज और आराम कर लियो, तो फिर अपन करी धरियो। नहीं मम्मी जी, हमें आराम के जरूरत नहीं है, जरूरत आपका है आराम का। जाओ आप करो आराम, और अहदी महदी हम कुछ नहीं जानी था। हम जैसे घरे करत रहन तैसे हम अपने घरे करब। ई हमार घर दुआर संसार हुए, एमे तो हम पहले करब। तो मम्मी जी आप जाओ, जाओ बेड रेस्ट करो, पापा के देखभाल करो, बाकी हम काम काज के जौन बात है ई हमरे जिम्मेदारी, हम कह धइली। आप जाओ मम्मी जी, प्लीज जाओ, जाओ। अच्छा ठीक है बच्ची, जब इतना कहत हो तो चली जाइत है, लेकिन तुम्हें कैसे पता रही कि ई सामानवा कहाँ कहाँ कौन चीज कहाँ धरा है? परेशान हो जाब हमार बच्ची। अरे जब जान जाए तो अपन करियो धरियो। अरे मम्मी, आप काहे टेंशन लेती हो, हम हई ना। आप बिल्कुल परेशान ना हो, हम कुल जान जाब कहाँ है कहाँ नाई बाटे। और हम आज ना जानब तो कब जानब? जाओ आप, आप जाओ मम्मी, प्लीज जाओ। अच्छा ठीक है, जाइत है, तू आज हमें भगाए के ही छोड़बू। ठीक है बहिनी, लियो अपन घर लियो, दुआर लियो, अपन रसोई लियो, हम जाइत है, हाथ जोड़ित है, जाइत है हम आराम करे दादा। सही में हम बहुत किस्मत वाली हन, जौन तोहरे अस पतोह पाई के हम धन्य होई गन। तोहरे अस पतोह भगवान सब कइ दिए। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। सबसे अभागन हम हई मम्मी, जौन हमें इतना प्यारा ससुराल मिला, वो 10 रोज का। 10 रोज बाद ई हमसे छीन जाई, लेकिन ई ससुराल हमरे दिल और दिमाग में जिंदगी भर रही। हम यही घर के पतुआ हुई और यही घर के लड़का के पत्नी, और यही जिंदगी भर रहब। हम केहू से बियाह शादी नहीं करब। हाँ, ऐसे हम रह जाबे। हम काहे कि सुहागन रहे चाहिते है, सिर्फ अपने पति के और केहू के नहीं। ई लड़की हमरे घर के बारे में कितना सोचत ही और हम एकर कितना दिल दुखाइत है। हमसे इतना बड़ा पाप होत है, भगवान हमें कब्बो नाई माफ करी, कब्बो नाई माफ करी। का करी हम, ई कुल जौन करी था कुल अपने प्यार कत्ती करी था। अगर हमार बाप महतारी भी लागे मान गए होतिन हमरे बियाहे कत्ती, जैसे हम प्यार करी था, तो ई कुल काहे हम केहू के ई कुल दिन देखौतन। बेचारी हमरे नाते कितना झेलत ही, कितना अरमान सजाए के बियाह शादी करे होई, कुल सब एकर अरमान चकना चूर चूर होई जाता। हम समझी थे एक ठो लड़की का फीलिंग, लेकिन अब का करी, गलती तो हमसे भइबे करा। भगवान हो नाई माफ करी, नाई माफ करी। लिए पापा जी, हम आपके लिए काला वाला चाय बनाए हैं, अदरक, इलायची और मिर्च उर्च डाल के, आपके खसिया में आराम हो जाई। लिए पापा जी, पी लिया जाए। अरे हमार बच्ची शीला, कहा थी जब से तू आई तब से घर दुआर के पूरा जिम्मेदारी उठाई ले, काम करत हू पूरा घर का, ऊपर से सबके देखभाल करत हू। ए हमार बच्चा, बहुत ख्वाब सजाए रहन कि ऐसन पतुआ मिली, ऐसन मिली, लेकिन तू सबसे परे हू। बहुत ही अच्छी पतुआ हम पाई गन, बहुत किस्मत वाला है हम, बहुत किस्मत वाला है। दिला गदगद भई गे हमार, गदगद। पापा जी, ई तो हमार फर्ज है, आप लोग के देखभाल करे के, घर के जिम्मेदारी सब कुछ हमार फर्ज है और हम अपन फर्ज बहुत अच्छे तरीके से निभाए पापा जी। अरे सार नहीं का, का मने मन गाँठे हव? कह रहे तोसे अच्छी पतुआ, गांव के संस्कारिक पतुआ हमें चाही, लेकिन सरवा ते इतना छुपा रुस्तम निकले। इतनी अच्छी पतुआ ले आइबो हम सपना में नहीं सोचे रहन। हम तो सोचे रहन जैसे ताई फैंसी है वैसे कहूँ फैंसी उठाए लाबे, खर्चालू घर के दुनिया का, ऊपर से ना काम करी ना धाम करी। ये कुल दिन में हमरे रहा डर, लेकिन ई डर अब खत्म होइ गया। बहुत अच्छी पतोह लइके आए, मान जाए के परी। ला दस्तखत कहाँ करे के? कुल प्रॉपर्टी पे हर जगह तोर हम तोरे नामे कइ दी था। आ ई अपने पतोह के नामे आधा धन दौलत कइ दी था। ओकरे बाद में कब हम आँख मूंद ली, कौनो पता नहीं है। तोरे सब हमारे घर संसार देख्यो और हमरे पत्नी के जल्दी जिंदा रही तो के देख्यो, ठीक है? और कौनो कमी ना हुए दियो, हम चाहे रही चाहे ना रही, हमरे ई शीला के ध्यान दियो तोहरे जने, तोहरे सभे जने, ठीक है? पापा जी, ऐसन बात ना करा जाए, आपका कहूँ नहीं जाए का हमरन के छोड़ के, जानो? आप दोनों लोग जियो जागो दुनिया में रहो, हम ये चाहित है हमरे परिवार के कुछ ना हो, कब्बो भी ना हो, हर बुरी साया, हर बुरी नजर से हम बचाई के रखब आप दोनों जने के, आप लोग का कुछ नहीं हुए दियबे। हम भगवान से रोज मन्नत मानी थे कि आप जल्दी से जल्द ठीक हो जाओ। बस अब आप ऐसन कुल बात अपने मुंह से ना निकाला चाहे कि हम रहिब ना रहिब। काहे नहीं रहबो? आपका रहे के पड़ी हमरे सबके वजह से। हाँ, बताई देत है, मम्मी के वजह से रहे के पड़ी आपका, आपका कहूँ नहीं जाए के बस। अब ई आपका पतोह के आर्डर है, ई कुल बात अब अपने मुंह से निकाला नहीं जाई, बस बताई देत है। अच्छा ठीक है हमार बच्चा, नहीं कहबे, ठीक है। ई लड़की तो अम्मा पापा के एकदम दिल जीत लिए ही, और थोड़ा थोड़ा हमार भी। का कहा थी अम्मा पापा कि आधा धन दौलत एकरे नामे, अब का करी? मम्मी, का सोचत हियो, मने मन मुस्कात हियो? अरे बहिनी, यह सोच के हंसी लागत है कि गए रहीन बड़ी बड़ी गाड़ी में बैठ के रानी बन के, अब यहाँ अइहे भाग के नौकरानी बन के। बस पूरा होइ गया उनका समय। आज 10वाँ रोज हुआ है, बिहान दुरियाए जइहे वहाँ से, फिर उनका औकात हाथ आई। जब ये खपड़ा घर में फिर से आई हैं, कहाँ गद्दा गलैचा सूतत रही हुई है, पदुरात रही हुई है, नीक नीक खाए के मोटात रही हुई है 10 रोज में। कुल उनके कसर बिहान से निकरी, हैं? आज 10 रोज से काम करत करत हमन के हालत खराब है देवरान जेठान के। आवे बिहान से करे धरे, का करे है, कोना परी रही है। बहुत बड़ा बड़ा ख्वाब सोच लिए रही ना, बिहान उनके ख्वाब चकना चूर चूर होइ जाई रे बिटियावा, चूर चूर होइ जाई। सही कहा थी मम्मी, बिहान तो उनके ख्वाब चकना चूर चूर तो हुआबे करी। बहुत हमें भात खवाए खवाए मोटवाए रही ना, अब पता चली कि मर्द रहते भी जानो मर्द नाई बाटे। सबके दुनिया के नजर में इनका बियाह होई गए, लेकिन बियाह भा तो हुआ नाम गए। गौवा मोहल्ले वाले भी हमसे उनके ऊपर थूकिए कि ऐसन का भा कि 10 रोज में तुम्हें भगाए दीन। बताओ ना पाए कि हमरे भौजी लोग हमार सौदा करे रही 10 लाख पे। अरे जेठाना, का महतारी धिया में बतकही हुआ था, तनी हमहू का बताओ, आखिर कौन मलगुद्दा अकेला अकेला मारे जात है दोनों जनी महतारी धिया? आ तनी हमहू बता, हमहू हंस लियाई। अरे देवरानो, आज ना बहुत करेन 10 रोज, बिहान से आवे कराए धराए, हाँ, चाहे बुलुक्का चुअइहैं और चाहे जौन मन नहीं तुअन करिहैं। हमारा सब तो कहि दिया जाई भाई, तोहर करमवे खराब रहा तो हमारा का करी। बतिया तो सही कहत है दादा, ई में हमार खूबसूरती झरि गया 8-9 रोज से काम करत करत। बिहान से आवे अपन घर द्वार संभारे, करे धरे, चूल्हा तरकी करे, कपड़ा धोवे, बर्तन माजे, हैं, नाखून नाखून ही में हमारन का खराब होइ गए, बर्तन माजत माजत टूट उटी गए। ही में हमें सबका दिए 10 वराई गए 10 रोज में, अपन आवे बिहान से करे धरे काम बूत, हमें सबका बस का नाई है, नहीं है जेठानो? सही कहत हू देवरानो। अरे जी, आपके चोट तो नाई लगा कहूँ? आपके होते कहूँ हमें चोट लग सकत है? अच्छा, ई बताओ, इतना हड़बड़ाने का करे के आवत रहे हो, जौन हमसे भिड़ गए हो? हमें आपसे एक ठो बात करे के रहा। अरे, तो हमें छोड़बो, तब तो बात कर पइबो। हम जानित है आपके का बात करे के है। इहे ना कि जौन पापा कहनी आधा धन दौलत हमरे नामे, आधा धन दौलत आपके नामे, तो आप बिल्कुल टेंशन ना लियो, हमें कुछ नहीं चाहिए धन दौलत। जब पति के प्यार सुख नाई पाएन, 10 रोज के पत्नी बनेन आपके, और फिर इतना अच्छा परिवार पाएन, सास ससुर पाएन, वो 10 रोज के इहो हमसे छीने जाता है। आज हमार 10वाँ रोज हुए, बिहान हम चली जाब यहाँ से, ई घर से, आपके जिंदगी से। बिहान हम चली जाब तो हम धन दौलत लेके का करब? हमार तो धन दौलत आपे सब रहो। सास ससुर हमार रहिन, हमार बाप महतारी के समान। हमार परिवार ही हमार धन दौलत है। जब उहे नाई है तो हम ई छलावा लेके का करब? तो आपके धन दौलत आपका ही मुबारक हो। तो हमें ई धन दौलत बिल्कुल नहीं चाहिए, हमें कि मैं 1 रुपया नहीं चाहिए। आप बिल्कुल चिंता ना करो, आप बेफिक्र रहो, ठीक है जी? कैसे बताई कि हम का चाहित है? ये इतना रात के कहाँ जात ही? ए सोना जी, कहाँ जात ही, इतना रात होइ गए? अब भुलाइ गयो जी, अब बहुत जल्दी भूल जालो। इसे कहिला कि बादाम खा कर तनी दिमाग याददाश्त तेज रही। हाँ, हम हमेशा आइब नाई ना कुल चीज आपके होसावे। आप कहूँ चाबी टांग के भूल जाबो, कहूँ अपन पर्स रख के भूल जाबो, कबो कुछ ऐसन भूल जाबो, कबो कुछ भूल जाबो, तो हम का करी? अब कैसे का करी? हमेशा तो नाई रहब ना तोहरे पास, कुल चीज दिए कती, संभारे कती, होसुआवे कती। तो आपके हम आज बताई देत है। का बताई देत हू? कहाँ जात हू ए जुनिया? अरे जी, आज 11वाँ रोज हुए और आप हमरे भौजी से सौदा करे रहे हो 10 रोज कती ना, तो आज 11वाँ दिन हुआ, तब हमें जाही के परी। आपसे हम वादा किए हैं, आप ही तो कहत रहो बिना किचकिच के आप चुपाई मार के हमार घर द्वार छोड़ के 11वें दिन चली जायु, तो यही से हम रात के जाई था कि आपके इज्जत पे कौनो लांछन ना आवे, हमरे जौन सास ससुर हिन बाप महतारी के समान, उनके ऊपर कौनो लांछन ना आवे कि ऐसन का भे कि पतोहिया भाग गई 10 रोज में। इसे हम रात के जावा चाहित है कि हमें केहू देख ना पावे। हम दिन में जाब तो आप लोग के बेइज्जती होई, हमरे बाप महतारी के बेइज्जती होई, यही से हम रात के जाइत है। आज 11वाँ दिन हुए, तो आप सब अपन ख्याल रखियो। और हाँ, बताए दी थे, पापा का टाइम टाइम से दवा दिहो और मम्मी का भी ख्याल रखियो, सबके देखभाल करो और सबके आपके ख्याल रखे का है। हाँ, फिर हम सुने नाहीं चाहित कि पापा के कुछ भा है, मम्मी के कुछ भा है। बताई देते, खबरदार, भले हम आपका नकली पत्नी हुए तो कासे, लेकिन बाप महतारी पे हमार भी हक है। हमार बाप महतारी तो ये दुनिया में रह नाहीं गई, लेकिन अब उन्हीं का हम अपन बाप महतारी मानित है, तो आप उनके सख्त से सख्त ध्यान दियो। बताई देते हैं, हाँ, फिर से। ठीक बाटे, अब हम चलित है, आपन ख्याल रखियो जी। हमें ई घर परिवार, ई संसार बहुत याद आई, बाप महतारी, हमार पति हमें बहुत याद आई, लेकिन हमार तो सौदा भय रहा ना, शादी नाई। लेकिन हम सबके आपन मान लिहन, अपने दिल में समाई लिहन सबके। अब ई दिल से तो जाए वाले नाई है सभे जने मरते दम तक। जब जौन होई तौन राम भरोसे। चलित है हम अपने नैहरे, और हम कहाँ जाबे करी? मन तो कहत है नैहरो न जाई, कहूँ जाई नदी कुआं में डूब के कहूँ मर जाई। वो लोग हमार भौजाई नाई हुए, रछछिन हुए रछछिन। उन्हों सबके लगे जाए के हमारी इच्छा बिल्कुल नाई करत है, केहू के मूड़ी बोझ बने का बिल्कुल नाई हमारी जीव करत है, लेकिन हम का करी, मजबूर है, बहुत मजबूर है। हे भगवान, कोनो रास्ता दिखाओ हमें, कोनो रास्ता दिखाओ भगवान, हम कहाँ जाई, कहाँ जाई भगवान? मैंने कैसे बताई कि कलिया हम धन दौलत के बारे में नाई बात करे वाला रही, हम ई बात करे वाला रही कि 10 रोज में हमें इनसे इतना प्यार होइ गया है कि जितना हम शहर की वाली लड़की से नाई प्यार करी थे। कैसे हम इन्हें रोकी, कैसे का करी, कौन मुँह लगाए के रोकी, कुछ समझ में नाई आवत है, का कही। कैसे इन्हें बताई कि इनके अच्छाई से, इनके मासूमता से, इनके प्यार से, इनके सुंदरता से, हर चीज से हमें प्यार होइ गया है, इनके भोलापन से। जब ये हमरे महतारी बाप के दिल में उतर सकत ही तो हमरे दिल में काहे नाई? हम इनसे बहुत प्यार करे लागन, बहुत प्यार करे लागन। अब हम इनके बिना एक पल नाई रह पाइब और हमार महतारी बाप भी नाई रह पइहैं इनके बिना। और ये हमरे सबके छोड़ के जात हैं, वो सिर्फ हमरे एक गलती की वजह से। हम का करी, कैसे का करी, कुछ हमरे समझ में नाई आवत है। लेकिन कुछ भी हुए, रोके तो परबे करी। हम अपने प्यार के दूर नाई जाए दियब। हाँ, शहर वाली से एक ठो लगाव रहा, लेकिन इनसे हमें सच्चा मोहब्बत होइ गा है, सच्चा मोहब्बत। अब इन्हें हम नाई जाए दियब। एक बार हम कोशिश तो करी कि जाने रुकी जाए, एक बार हम अपने दिल के बात इन्हें बताए तो देई, नाई जिंदगी भर के यह रही दिमाग में कि हम एक बार रोक लिए होतन तो कितना अच्छा रहत। चाहे उनके मर्जी हुआ तो रुके के, चाहे ना रुके के हुआ, अब उनके ऊपर निर्भर करत है, हमरे ऊपर नाई। हे जी सुनो। आप ये कहा चाहत हो ना कि अब हमरे जिंदगी में फिर लौट के ना आयो, तो ठीक है, हम ना लौट के आइब कबो आपके जिंदगी में। आपका हो सके तो एक ठो हमें अपन फोटो दे दे, हम जिंदगी भर उहे देख देख के जी लेबे। भले हम आपसे दूर हो जाब, लेकिन उहे फोटो के सहारा उहे जिंदगी जीबे। फोटो के जरूरत नाई है हमार रानी, हमरे दिल में तू समाई गई हो। अब तुम्हें जाए के जरूरत नाई है कहूँ, कहूँ नाई जाए के जरूरत है। हम तुमसे बहुत प्यार करे लागे हन, बहुत प्यार। अब तू हमें छोड़ के जाए के जरूरत नाई बाटे। हम तोहरे बिना एक पल नाई जी पाइब, और ना हमार बाप महतारी तोहरे बिना जी पइहैं। तो बताई देइत बा कहूँ नाई जाए बा छोड़ के। अभी आपके हाथ में बा, का आप हमें चुनबू, का हमार साथ देबू जिंदगी भर सात जन्म तक? बताओ, बताओ हमरे दिल के करेजा। हम शहर वाली से सिर्फ हमें लगाव होइ गया, लेकिन सच्चा मोहब्बत सिर्फ आपसे भा, सिर्फ आपसे। का ई जिंदगी के सफर में आप हमार साथ देबू? हाँ, हाँ जी, हम बिल्कुल देब आपके साथ। आप तो हमार पूरा दुनिया संसार बन गया हो, तो हम आपके साथ ना देब तब कहाँ जाब? I love you ji. I love you too, I love you too.